ए मुखिया, देख ले, हमरी मेहरारू कितना मारिन, देखत हा, कितना रोवत है ये। अरे, उ सब छोड़, तोर मेहरारू आज बड़ी सुंदर लागत बाटे। मर गई का ई? पतोहिया, हे पतोहिया। ई अमवा छिनार कुल दांते में फंस जात है। हे दुलहिन, दुलहिन, हे, अरे उठ तू, केतना नाही, का हुआ है? तोका हमरे हर चीज की प्रॉब्लम रहती, का बताओ का हुआ है? अरे केतना सोबू? केस केतना सोबई? देखा अम्मा, हम अपने नैहरे में रहे ना, 10 बजे उठी सोई के, 10 बजे। अब 7 बजे ताई पतोहिया, पतोहिया, पतोहिया मचाए उखन। अरे भैंसी कोयर पानी करे के जाए के डाई दे। तोरे हाथ गोड़ नाई ने, हम अपने नैहरे में एक काम ना छूत रहे, एक काम ना छूत रहे, बस जहाँ खात रहे थरिये छोड़ देत रहे है। देखा दुलहिन, गोस्सा जिन, नैहर नैहर होत है, सासुर सासुर होत है, ससुरे मनई काम करत तबे ठिकान लागत है। जा, जा कइ डावा, जा। के जा कइ डारी? हमर मुँह पागल लिखा बा कतौ? लिखा बा? अरे मने कोयर पानी कइ देबू त पागल होइ जाबू? देखा हम काम करते न करबे। आई हमार कमर बहुत ज्यादा पिरात है। का बोलते, हम रात गिर गए रहे, बारिश भरा पक्का भी नहीं गए रहे। एक काम कर, जा कोयर पानी कइ दे, आवा हम दबाई देबे। केस कोयर पानी कइ दे? मतलब हजार बार भौंकत है कि हमरे कमरे में चोट लग गए बाटे, हम अपने नैहरे में एक काम ना छूत रहे, तो ही एक काम ना करब। काम ना करबू तू? ना करबई, साफ सीधी बात है। खाली खाबू बैठ के? हाँ, तो और का, खा बैठ गई। अरे, तो अपन बहिन बोलाए ना, ऊ काम करे ना। हमार बहिनी तोर घर के नौकरानी है? अरे, तब बुढ़ाई दाई हमसे खटवाबू, हमरे बस के नाई बाटे अब। आम तोर बस के नाई ना। अपन बहिन बोलाए ले, उहे खटे। देखा, तू खाए में आगे रहा तू, हर एक चीजी में आगे रहा तू, लेकिन काम करे में ना एकदम निर्घोक हऊ। अरे, काम करत करत त हम बुढ़ाई गए, अब तू आए हो, अब तू सम्हारा, तहार घर दुआर है। घर दुआर ना कुल है। अरे, तो जाबू बे हियों लड़बू? का? अरे जा भैया, काम कइ डावा, केतना सोबू? मतलब तोका हजार बार समझाई त हम पागल ही, कुकुरे के मुँहे लागे के ना चाही। हे भगवान, हम कैसे समझाई तोहका? अम्मा, तू बहुत गलत करत हो, बता देत ही। कुछ हम गलत नाहीं करते, उठा हियाँ से जा। रुको, अब जाते हमरे मनसेधू बतउबे, जौन हमका मारे हमरे कमरे में। हाँ? हाय देखा ला। हो तनी जाए से पहिले खाला ओठ लाली से रोटी बोर के। का रे, केस रोवत है, हाँ? ए, चुप! केस रोवत है, हाँ? बुढ़ऊ मर गएन का हमरे? नटिकड़, तोरे हमेशा उल्टा सीधा सुझात है, तोहर माई ना मर जाई। पूछत है, सही से बताई दे ना। हाँ, तो पूछत है, सही बताई दे। तोरे समझ में ना आवत बाटे, जौन तार बूढ़ा बैठे चाव, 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 चाव करे खातिर। का भा बूढ़ा से? अरे का भा मोले रे, हमरे कमरे में चोट लग गई रही। कहतन पतोहू जाई कह दे, पतोहू कह दे, पतोहू कह दे। सबेरे से काम करते जान ला थक गई एकदम। 10 मिनट आराम नाहीं कर सकी था हम। अरे काहे के ना आराम कर सकतू? अरे तोरे माई को समझावा ना, मारे न मार जिंदगी एकदम नाश कर देन। आज ही हम अब्बे अपने पापा को बोला कि नैहरे जाबे, अब्बे जाबे। कहाँ नैहरे जाए खातिर हमेशा कूदी रहत हू? बोला जिन, शांत रहा। काउ बोलिन माई, एका बतावा। तोरे माई हमका बिगड़तन, कहतन तोका घरे से निकाल देबे। अरे, ऐसे कैसे निकार देही? बियाह कइके लेके आए, ऐसे कैसे निकार देही, हैं? हाँ, तू अपने बूढ़ा के समझावा ना। हमका कहतन का बोले, तोका घरे से मार के निकार देबे और अपने मनसेधू कुछ बताओ ना, तोका बोटी बोटी कटवाए के फेंकवाए देबे। कुछ गलती करे होबू तबे ऐसे बोले होही, वैसे फालतू थोड़े न बोली। हाँ, तो ठीक बाटे, जब हमरे गलती है, हम अपने भाई या पापे के बोला लेते, चली जाती अपने नैहरे। अरे, ऐसे कैसे नैहरे चली जाबू? हाँ? और अपने माई के समझावा ना। हाँ, चला देखा तई का बोलिन, चला। आवा। पाले परी हो भैया, पाले परी हो भैया, पाले परी, बिना गुन के पतोहिया, पाले परी हो बिना गुन के पतोहिया। नानी, हरदम काम करत रहा तू, चला पानी वानी पी ले। अरे भैया, हम न काम करब ते और के काम करे? एक हमार पतोहू हरजाई बाटे, देखत ह खाली खाए लेत ह, दिन भर सोवत है। तोर मामी जवन बाटी। आवत यहाँ लड़ंका। अरे हे माई। का भा? हमरे मेहरारू का बोले तई? कुछ तो नाय बोले भैया। केस रोवत भी? रोवता? हाँ यार, देखत ना यहू है। भैया, हम तो कुछ नाय कहे, बस ये इतना कहे, भैंसिया खड़ी बा, ओका कोयर पानी डाल दे। अरे, कुछ और बोले होबू तबे तो रोवत बा। कुछ नाय बोले बेटवा, काहे न विश्वास करता हमार? का बोली नहीं बताओ। जहर दे तो हम मर जाए अगर तोके इतनी दिक्कत बाटे, लेकिन अपने बेटवा के सामने बदला जिन। अरे भैया, हम इतना ही बात कहे है कि दुलहिन ओलरी है, वो अबे तकले 8 बजे बजे जाता है, जाए के कोयर पानी भैंसिया कई दे। बस इतना ही हम कहे, इतने पे रोवत ही छनछनात की गइन है कि जाता ही हम अपने भतारे के बताउब। और तुहू बेटवा कम नाय बाटा, महतारी के नाय सुनत है, मेहरारू कस बस में होई गवा बाटा। जब ई हमरे भरोसे बाटे, ये त एकरे कस बस में न रही, त केकरे कस बस में रही, एका बताओ। मतलब हम से पखे इतना बड़ा करे, हमका भुलाई गया? हाँ, त और का? हाँ? हाँ, का? ई हमरे भरोसे आइ बे ना। अरे। देखा अम्मा, हम बताए देत है, अगर तोका हमसे ज्यादा दिक्कत होई ना, हम छोड़ के चली जाब अपने नैहरे, समझू, अपने बापे के बोलाए लेब। अब हमार भाई बाप जिंदा बाटेन, समझू, तू जैसे हमरे साथे करत हो ना, ओस कौनो सास अपने पतोह के साथे ना करत होई ही। अरे भैया, हम इनके साथे कुछ नाहीं करत ही, खाली बस इतना ही हम खाली कहे और हम कुछ नाहीं कहे हैं। माँ। तू एका नाहीं कहू, का बोले तोका घर से निकार देबे, निकार देबे। कब कहे हम एका, कब कहे हो? तै चुप रहो, तै चुप रहो, तै चुप रहो। रो जिन, माई देख, हाँ। अगर तोका एक में रहे क होई रहो, नाहीं त हम्मे अलगाए दे, बताए देत ही है। हाँ। माँ, मारो बात ना चाप दे बोल के जाबे। समझायल ना है, त एक्के हाथ मारब, यहीं लोटे लगी, बताए देत ही, मूड जिन हमार खराब करी। देखा ही नींद भरे बा, कितना हमका मानत है। जवन हमार बेटवा ना है, बिटिया के बेटवा होवे, लेकिन तबो हमका इतना मानत है, तू हमार बेटवा होई, हमका ना मानत है। अरे, जैसे नगिनिया बाटे, ऐसे ना, ऐसे ओकर बेटा वो पैदा भा बाटे, ऐसे काला कोबर हे, देखा, हम कद बोलू, हमरे बिटिया के नागिन जिन कहू, बताई देत ही है। नाहीं, सपोला ही नो। तुहिन नागिन हो, तुहिन सपोला हो, जौन हमरे बेटवा के मारे हो, बर्बाद कर धई दे हो। देख ले, तोरे सामने ऐसे बोलत हैं, अगर तू ना रहत हो, तब कैसे बोलत हैं? माई, ते का चाहत है, का बताई दे। हम का चाहत है, हम तो ये चाहत है कि तू सबे अच्छे से रहत जा, काम धंधा करत जा, अपन घर गृहस्थी संभारत जा। हम तो काम ना अलगौझी कराइला, अलगौझी। ना तो अपने नैहरे चली जाब। नाहीं, अलगौझी जानते हैं, हम कराई लेते हैं, ते बोल जिन, ठीक बे? हाँ, ठीक बाटे। माई, ते जान ले, आज और अब्बे ही वक्त हमार दुनो जने के अलगौझी कइ दे, हम दुनो मिले एक में रहा, तू अपन माई बाबू, और इनका हे जौन बाटन चिबिल्ली, इनका लेके अपन अलगे रहा तू। हे देखा, कुल बनाई तोहरे बाप का है, जहाँ तोहर संग मन कहे वहीं जाए के अलगे रहा, हम कुछ देब ओब ना। काहे के ना देबू, बताओ तो उहे। केस देबई? और का? हम एक चवन्नी न देबई। घर बांट दा, ओकरे बाद दुआर बांट दा, जौन हमरे बियाहे में मिले ओका बांट दा, ठीक बा? जौन बियाहे में मिले बाटे हम थोड़ी धरे है, ताला मार के ते धरे है, एक लोटा तक ना निकरे बहरे, काऊ बांट देई रे? हमार चैन अंगूठी तक दीदी के दे दू, बतावत हऊ काऊ बांट देई? हाँ, तो और का, हमार बाप इतना मोट मोट दे है, ले गए उठा के दे दू अपने बिटिया के। हाँ, तो बिटिया के ना देबई, तहरा बाप तोहका दे, तू तो बिटिया रहू, तो हम अपने बिटिया के ना देबई। देखा बूढ़ा, लास्ट बार तोसे प्यार से कहत है, अलगौझी कराई दा, अब तो हमार मन से दुगो हामी भर दे। देखत है, एकरे लाज शरम लागत है, ये खेते में आई लड़ाई करते, ऊपर से झोटा खोले यहीं। झोटा खोले रहे वैसे। आजकल के फैशन। हाँ। हाँ, तो जाओ ही अलगाई ले ना, हम कुछ अलगाउब अलगाउब ना। ए, ए, पहले हमार बात सुने। जवन हमार चैन अंगूठी दीदी के दी ना, वो का अब यही वक्त लाइक दा हमार। हाँ, तो उतना हमका पैसा कमाई के देना, तोहरे बियाह में उतना पैसा खर्चा भरा, हाँ? कितना अरे, हे अम्मा, हे, तोहार अब ज्यादा होत बाटे, जब तक नाहीं बोलत है, तबे तक तू फायदा उठावत यहा। हाँ, नाहीं तो का करबू? अब्बे हम अपने बाप के बुलाओ, हमार बाप वकील आई। अब्बे देखा तोका सा एक ऐसन ऐसन सबक सिखाब ना, दहेज को था, दहेज के केस में तोहर से एक नाम लिखा देबे। और का? हाँ। मतलब कुल मेहररुआ गोरिस तई बोलबे? और का? अरे तोरे कुछ समझ में आवत, तोर मेहररुआ काउ कहत बा? काउ कहत बा बतावा? भैया तो हाथ जोड़त ही, चला जवन होई चला लई ले, चला। यही लागे दीदी के बोलवावा, चैन अंगूठी हमार यही लागे लेके आवे। हाँ, हाँ, चला, चला, अपने जौन आई हुई अलगावा, चला घरे। बूढ़ा सुन ला, देखा हम कुछ जानती वानती ना है। अब्बे हमका अलगौजी करावे बाटे, करावे बाटे। अब्बे हम जात ही बागी में, अगर बागी से लौटे अलगौजी ना भई रही, हम एक एक जने के ना खड़ा ही फूंक देबै। केस तू बागी में जाता हूँ? देख माई सुन ले, दीदी के बुलाओ, जौन हमार गहना लग गए यही ने, ओका पूरा रिटर्न लेके आवे, और बाबू के बुलाई लिया, पूरा यहीं पूरा पंचायत बटोरा, पूरा हमार अलगौजी करा, खेते से बारी, अर्तन बर्तन कुल बताई देते हैं। देखा भैया, पंचायत जा बोलाई लावा, हमरे बस का नाई बाटे, हमार हाथ गोड़ काम नाई करत, हम कतौ जाए नहीं पाओ पंचायत हमहू बोलावे। पंचायत ना बुलाओ, ठीक बा? केस ना बोलाओ जाप। अरे हम बाटी ना, अब्बे हम मुखिया के लगे फोन करके बुलाते हैं मुखिया के। चला ठीक बाटे, जौन तहर से मन कहे तुस बेहुई करे, चल भैया। हाँ, चला, यहीं लागे, चला घरे। चल। बाबू कहाँ बाटे न, उनका बोलवावा अब्बे। चल। अरे हे ना बिगड़ू हे। का भा? तुरंत ही अब्बे जा मुखिया के लियाई का तुरंत ही अलगौजी होए। हाँ, सही कहत है। हम अब्बे जा, जाते हैं। जा, जा। हाँ। कहो मुंशी, बेरनी में खाद ओद पड़े कि नहीं यहाँ आपकी? आज ले आओ तब डालब। हाँ, ओका जल्दी डाल देना, बेरन कुल झुरा जाए। हाँ, झुरा जाए तब। तोहई पता है ना, कुल चावल हमइन खाई थे। हाँ। प्रणाम मुखिया जी। खुश रहा, खुश रहा। अब बतावा का काम है आज के हमरे दुआरी पाया है? मुखिया जी, एक बात कही, खिसियावत ना? ना, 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 बोला यार, तू ही तो हमार वोटर रहा, अब तोहरे पास हम थोड़ी खिसियाब। तू चार पाँच आखर में गरिया देब ना, तब न गुस्साब हम। चला ठीक बा, जानते हैं? हाँ। यही बात पे अपने मेहरारू के चुम्मा देवाई देता। ए, चुम्मा के बात है, छोड़ दा। हाँ। और तोहाई पूरा पूरा मेहरारू दे दे, लेकिन मेहरारू हमार ना भाग गई। केकरे साथे हो? अरे हमरे नौकरवा के सथवा। अच्छा हो, जौन मोटका है कड़वा रहा का हथिया? हाँ, साले कुल गद्दारी कइ देहन, मेहरारू हमार लेके भाग गन, जौन दिन मिल गए ना बोटी बोटी बलवाइ दे भाई। अच्छा। हाँ। जानता है मुखिया जी? हाँ, हाँ, बोला, का समस्या है? सासू पतोह में झगड़ा होइ गई, उहे अलगौझी करावे के रहा। ए, केकर सास होइन, केकर पतोह होइन? हमार मेहरारू है, हमार माई है। हाँ, ई बात है। हाँ। जब से एकर बियाह भव सरवा अपने मेहरारू के एक्कौ दाईं न फोटो देखाए बा, न शकल। चलत बाटी फैसला करे, ई बहाने एकरे मेहरारू के लाइन मारब, अगर पट जाए ना, एक आध दू पप्पी ले लेबा। का कहा था मुखिया जी? कुछ ना, चलत बाटी तोहरे घरे। वैसे तू अकेला ही बेटवा बाटा, केस झगड़ा होई, हम ना समझ पावत ही। अरे जानता है, आजकल समय चेंज होइ गयो, सास पतोह में केहू के पटरी नाहीं खात बा। हाँ, बात तो सही कहत हा। तब काउ चाहत है? हुआँ देखुआरी करे चलता है का? नाही यार, फैसला करे चलत बाटी ना। तब के मोछिए टाइट करता है? अरे थोड़ के बना रहे तब तो कियान मामला फिट होई। कौन मामला फिट करबा, हाँ? फैसला हम करब, तू आ, मुखिया हम, तू आ। अरे के मोछ टाइट करता है, का बतावा? अरे भैया, समाज में चलते ही, गाँव में चलते ही, हुआँ हमार वोटर हन, अगर ऐसे कुछ इधरों नहीं चल तो बेइज्जती न हो जाए। कहूँ हमरे माई के ऊपर, हमरे मेहरारू के ऊपर लाइन त ना मरबा? जा, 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 ए भगवान माफ किया, लड़का है, ऐसन गंदी सोच हमरे दिमाग में कब्भो न आए। बतावा ले, हम तोहरे मेहरारू भला पटाउब? अरे पड़ोसी मामले आके जान पटाए ले तब, आजकल समय कौनो भरोसा नाहीं है। अब पटाउब ना, मौका मिले तो एक आध दू चम्मा ले लेब। का कहता है? मतलब फैसला कह दे, हम तोहरे मेहरारू को ओर से ज्यादा फैसला करब। तोहार नीयत कुछ हम्मे सही नाहीं लागत बा। तो जा भैया, दूसरे मनई के बोला के फैसला करवा ले, जब नीयत ना सही लागत बा। नाहीं मुखिया, एक काम करे, चला। नाहीं भाई, हम गुस्सा के ही। अरे मुखिया, गुस्सा जिन, जानता है, तोहरे ऊपर भरोसा बाटे, ये चला, जानते हैं? चल। और जानता है, हेलो। हाँ। हमरे ऊपर ज्यादा फैसला के है। ठीक है। हाँ, कहाँ से हमार माई जल्दी मरे वाली बाटिन है, हम और हमार मेहरारू तोहन क वोट देब और केहू के देब ना। हाँ, तो अपने माई के तरही ना पनीर बनवाया। और थोड़ा पैसो तोहू दे दी है। हाँ, हाँ, दे देबै, देवा देब सरकार से हम। कौन सरकार? बतावत है मुखिया, तू आ, तू देब, सरकार दे बतावत है। पाउडर क्रीम ना आई है रे, थोड़े हम करिए लागत है। नहीं, धरे रहा था। खत्म हो गया, चला, ऐसे नहीं लाइन मारे के पड़े। चला, चला। मुखिया, चला। चला। अरे माई, जौन तै कहत रहे ना, उहइ हम करत हई। अलगौझी आज होइ चाहे मुखिया के गहन बोलावइ। अरे हाँ, तोर दमदवा गा बाटे मुखिया के बोला के लेके आए। अब्बे देख, अब्बे हम घरे में अलगौझी कराए के मानब। जैसे जैसे तै कहत है ना, वैसे वैसे हम एकदम करत हई। अरे रच्चौ ना बदलत ही, जितना तै कहे ना उतना करे ही। और बुढ़िया ना हमार बहुत सीधी बात, लड़ा तोड़ा। हे, हे दुलहिन, अरे अब तो अलगाते हऊ, अब जाए के गोरू कोयर पानी कइ दे, आज ही भरा और कइ दे, एकरे बाद हमका खुदे करे के पड़े। माई रुकी रहो, फोन मिलावत है। हाँ, का कहत हू? अरे कहती अब तो अलगाते हऊ, अब तो सुख के रोटी खाबे करबो। आ जा तनी गोरुओ के फिन से कोयर पानी कइ दे आज। अरे बूढ़ा, तोका हम पागल लागित? हमरे पागल कुकुर काटे बाटे, हम उबियाइल है। अरे भगवान, जब कुछ कही तब ये कहबू, तोका हम पागल लागत है, तोका हम पागल लागत है। तू तो हमका ये कह के खुदे हम ही पागल बनाई देबू। देखा, हम एक काम ना करबे, इज्जत से बैठी रहना, बुढ़ाई जाए ना, तोहर जौन हड्डी गड्डी बाटे, हम छटकाई देबे। पता नहीं कहाँ तू बैठाए रहो, जवन हमरे नसीब में आई गयो, हमार पतोह बन के, हमार तो पूरा जिंदगी खराब होइ गवा बाटे तोहरे चक्कर में। आओ मुखिया जी, आवा, आवा। फैसला करा, सही सही फैसला किहा। राम राम भवानी कोप होय। रुका, रुका, रुका। ए, ए, अरे रानी रोवा जिन, रोवा जिन, मुखिया जी आइ गए, फैसला करही, रोवा जिन। खड़ी हो जा, खड़ी हो जा। खड़ी हो, खड़ी। अरे मोरी माई, आई, चुप रहो, चुप रहो। हमार कमरिया तोड़ दे बुढ़िया मार मार के, अरे मोरी मैया रे। वाह बूढ़ा वाह। ए मुखिया, देख ले हमरे मेहरारू कितना मारिन, देखत हा कितना रोवत हईन। अरे उ सब छोड़, तोर मेहरारू आज बड़ी सुंदर लागत बाटे। जब से बियाह के बाद आए ना, आज पहली बार तोरे मेहरारू देखे। बहुत, बहुत सुंदर पतोह लेके आई बाटे तू। अरे, वो खाली निकाही में सुंदर बाटी, सहूर एक करतब नाई बाटे रच्चे आऊ। ई बतावा, का कर तू रोवत हू? अरे, का बताए मुखिया जी, हम ओले रहे सुबह हमरे कमरे में चोट लग गई रही। ए आई ना, हमर दुई लात मार के कहत हन, "जा घरे के पूरा काम करना है, तोका घर से निकलवा दे, बोटी बोटी बलवाए फेंकवाए देबे।" कहो बूढ़ा, हम तोका कैसे न जानत रहे, तू कैसे निकरत हुआ? और तोका हम बहुत भल मानुस जानत रहे, लेकिन तू अपने पतोह के सतावत बाटू, हाँ? अरे मुखिया जी, हम जैसे पहिले रहे वैसे अब वही झूठ बोलत बाटे। रोवा ना, रोवा ना, हम तोहरी ओर से बाटी। तोका दहेज केस में फंसवाई देब ना, आ चपवाई देब जेली में, आ सड़बू ही सड़बू। अरे तो मुखिया जी, हमार कवन गलती बा? कोयर पानी न करिहे, खाना पीना न बनइहे, त के बनाए? अरे मुखिया जी, मुखिया जी, पहले हमार बात सुने। पहले एकर देख ले कितना एकर उमरिये है, जितना है बूढ़ा सतावत है। चुप रहा। हाँ। हेलो, हाँ डॉक्टर साहेब, एक बेड बुकिंग कर रहा, हमार मेहरारू ना होए, हमरे गाँव के एक लड़के के मेहरारू आए, ओकर कमर टूट गया है। हाँ, हाँ, आवत है, आवत है। हाँ। आप बतावा। मुखिया जी, पहले एकर देख ले, एकर कितना उमरिये है, इतना काम बतावत है बूढ़ा, का बताई हम तोहका। बतावा, जब तहार बेटवा तोहरी ओर ना बैठे, त हम कैसे तोहरी ओर रही हैं? सोचा, हम नैहर में रहे ना, 7 बजे सो जात रहे, उठत रहे 10-12 बजे। बतावा, इतनी सुंदर मेहरारू बाटे, एका तू मारत पीटे तो काम करावत हो, हाँ? ऐसन कही जात है? अरे बुढ़ाई दे, हम अपन हाथ गोड़ तोड़वाऊ, इनका हम मारी पउबे, ई कुल झूठे खाली बोलत बाटे। ए माई हे, ए लागे बाप को बुलाओ, फैसला अब्बे होई जाए, बताई देता है मुखिया हुआ है सामने। सारे ते पगलेट है का रे यहाँ? तोर बाबू 3 साल पहले मर गए, अब कैसे आई? अरे कहाँ मर गया है बतावत है, तो हाँ गलतफहमी भई बिया। तो कहाँ बाटे ना? ओ परदेस बाटेन है। तो 3 साल से काउ करतन परदेस में, गाँव में कभो नहीं क्या? अरे उनका उहीं निक लागत है कि चाहेन के मारी ना ही आवत हन है। एक दाईं आए रहन ना, उनका चाहे के लत लगी, वो चाहे ना पउतेन। मुखिया जी, तू काउ करे चाहता है, एका बतावा, तू साफ साफ बताया ना, इनकरी ओर ना हमरी ओर। देखा, हम जौन फैसला करब ना, गाँव समाज में हित में करबै, अपने हित में करबै। ई बताओ बूढ़ा, तू अबे कितना साल और जीबू? डॉक्टर हमका बताएन भैया, हम 2 साल और जीबै। 2 साल? हाँ। और तू से कितना साल जीबे? अरे हम का बताई? अरे मुखिया, इनकर से तो पूरी जिंदगी परी, वो तो समझत नाहीं है। 2 साल से हमार सेवा पानी नाहीं कइ सकत हन, हैं? घर दुआर नाहीं संभाल सकत हन, गोरू बछरू नाहीं खियाई सकत हन। अरे भाई रुक जा, फैसला हम अपने हित में करबै ने। अबे तू से जीबे कम से कम 50 साल, हाँ? हाँ, मुखिया जी। चार पाँच लड़के हो जब। हाँ। देखा बूढ़ा, तू 2 साल में मर जाबू ना, हाँ। तू हमें वोट देन पाबू। हाँ। ई नाते देखा, हम फैसला तोरी ओर ना कर पाउब, फैसला जौन करब, इनके से एक और करबै। हाँ। 2 साल तू जीबू, ओसी अच्छा है, जौन तोहार जर जमीन धन दौलत है, सब अपने पतोहू के नाम कइ दिया। बात फैसला क्लियर है। और सुन ले तू, हाँ। तू अपने अम्मा के लियाई जे तुरंत तुरंत वृद्धाश्रम में छोड़ के लेके आवा, या तो कतौ रोडे छोड़ दिए भीख मंगी। हाँ, चल माई, यही लागे, चल छोड़ आए। अरे मुखिया जी, ऐसन जिन करा, हम घामे घामे कहाँ रहबै? देखा भैया, जौन हम फैसला करी थे ना, अटल रहते, पत्थर के लकीर रहते। हाँ। अब हम अपन घर दुआर छोड़ के हम कतौ न जाबै। अब कैसे ना जाबू? हाँ, 2 साल तो और जीबू, ओसी बढ़िया टहर टहर जी ले। अरे हम मर जाबै, जौन 2 साल जीवैया है ना, 2 महीने न जीबै। बूढ़ा, ए, तोहार नाटक हम बहुत झेले, 2 साल और जीबू ना। अगर 2 साल इज्जत से कमो वमो करे जातू ना, तो का बोलत है, और जीतू, और जीतू। अब तोका रहाई देत अपने घर दुआरे, लेकिन हम ना अच्छा दुल्हन, ठीक बा, आज हम तोहार गोड़ और दबाई देब, खाना वाना बनाई देबै। ए अम्मा, शांत रहा तू। हे, तै जे घर में पकौड़ी छान के लइया के मुखिया जी खियाओ, हम माई के लेके जाते वृद्धाश्रम में छोड़ के आवत है, जा, जा, ठीक बा? जा। अरे, चल, माई। अरे, रहा दे बेटवा, जिन लिया जा। छोड़, चल माई, चल। सुन है, जान तो तू। हाँ। अब पकौड़ी बनवा, ओकर साथे चटनी खट्टी मिट्टी। चला ठीक बा, बैठा, हम बना के लावत है। हाँ, जल्दी लेके आओ, जल्दी। हाँ, ठीक। अरे चली, हम बेसनवा सनवा लेई। अरे नहीं मुखिया जी। मुखिया बाबू, तू छिनरा है। साले छिनरे हमरे खून में भरी है।